बताई जिज्जी, आज बूढ़ा कहाँ गई, नजर नहीं आई रही। बुढ़ंचा का भेजन धनिया लावे, हम कहेन धनिया का पाती ले आ, निमवाना बनावे के आर्डर दे दिहिन। आ धनिया नहीं ना, गई टूरे, आ टिटियन का खवावे का ना, तब टूरे जाबे करिहैं। अब हमका पंचन का खाए खाए तो थोड़े जाती बुढ़ंचा। अरे बड़कई जिज्जी, उनकी टिटिया ही महारानी विक्टोरिया। महारानी विक्टोरिया नहीं छोटका, ऐश्वर्या राय अही, ऐश्वर्या राय। चलो चाहे जौन हुआ, अही तो उनकी बिटिया, अपनी बिटिया खातिर तो सेवा करबे करिहैं ना। देख लिहे शकुंतला, कही भी सुनौती तीनी भौजैया, एक खातिर हमार नैहरिया आवे का मन नहीं करता है। अरे तो को कहा रहे आवे का? नंद लोग, तुमका कहू बोलावा रहे का कि कारड भेजवान है कि चली आओ हमारे घर है, यहाँ बैठी के परिया परिया खाओ है? अरे तुम चुप्पे बैठा दीदी, काहे ना दिया है बनाए के, सेवा करिहैं सुनावे, आवे दिया अम्मा कहिहैं ना, सब कुछ बतावा जाई, सुनाए सुनाए जौन काना भट्ठा करिहैं। अबे कहाँ, अबे तो नंद लोग हम तो कुछ बोलबे नहीं बेन हम पंचे। अब तो बस सिंपल वही बात करी था। एक तो ससुरन से जू कचाई जात, ऊपर से हियाँ आवत हियाँ भौजैयन से जू कचाई जात, कहाँ का जाई मर जाई जाए हम पंचे। हमार पंचन का तो कौनो ठिकाने नहीं ना। बाप महतारी बियाह कर दीनी, ससुरे में यहाँ रही था, सोची चलो दो चार दिन का हुआ जौन है कि चलो मन बहलाए आई जाए, तो हियाँ भौजैवे लोग परेशान करे रहती। हम पंचे परेशान नहीं करे रही नंद लोग, तुमहिन पंचे आया कि हमका पंचन का परेशान करतू है। डिटाल से मुंह धुल लिन करा, डिटाल से, त तनी का अकल आ जाए, अकल। हाँ? का करी बच्ची, ऐसने हुआ परेशान रही रहा, अभी पंचे आई हियाँ। आए आए बैठी बैठी खाली बैठती हैं, खटियन पे इनका चाह दिया, खटियन पे इनका खाना दिया, ऑर्डर लगा दिया है, ऑर्डर। जैसे मुख्यमंत्री प्रधानमंत्री। अरे जीजी, मुख्यमंत्री प्रधानमंत्री नहीं, जैसे मुकेश अंबानीवा, अंबानीवा के यहाँ 1 लाख का चाह नहीं मिलत है, बैठे बैठे वही तना यहू पंचो ऑर्डर लगा दिया है। फिर कहिहैं, एमा तो चाह पत्ती कम, एमा तो चीनी कम, एमा तो लौंग नहीं डारियो, एमा इलायची कम, एमा अदरक ही नहीं डारियो, जैसे इनके भतार लोग दई गया है के। चिल्ला ना बा, हमारी अम्मा कहिहैं एमा सब चीज लाग है, हमारी अम्मा घर दुआर, हमारी अम्मा घर गिरस्ती, हमारी अम्मा सब कुछ है, तुम्हार पंचन के हियाँ कुछ नहीं ना बाई। वो देखा नंद लोग का, हमार पंचन का कुछ नहीं, हम पंचे नौकरानी अहिन बेही बेही के आन, खाली करे खातिन। ऑर्डर लगा दिन खाली ऑर्डर, हमका निमोना बनवाई दियो अम्मा। जैसे हियाँ लागत नौकर इनके तीन तीन ठेन लागे बैठी, हमार पंचन का खाए का मन रहा कि जौन है कि आलू टमाटर के सब्जी बना लई और रोटी बना लई, बस होइगा, संझा कहियाँ बनी अपन दाल वाली। नहीं, निमोना का ऑर्डर लगाई, निमोना का। देखेव दीदी, देखेव दीदी, कतना चरर चरर बोली रही तीनी के तीनी। अबे अम्मा होती तबे बोलती बंद होई जाता। हाँ बच्ची, का करा जाए? का जानी कहाँ महतरिया हमारी चली गई, गायब होई गई। अब ती तो हाँ जाना धनिया का पाती लावे गई। इनन का दे दियो, इनन का दे दियो, मटर वटर छील के दिए, आ पीसी पासी के धरे, बनावा बनावा के रह जाई हमका पंचन का। रह दी, हम पंचा खुदे कर लिया बाय। इनका करा को खाई। यहाँ कहिहैं कि हम करके दी ना, तब भौजी वो लोग बैठ बैठ के खाए रही। अरे इनकी बातन में ध्यान न दियो। तुम बताओ, यह धोती कहाँ लिहे रहा है? बड़ी नीक लागत। अब के हमका दई के जायो यह धोती, तुम दूसर ले लिहो। यह धोती तो अम्मा तो दिहिन है, पिछले बार आइन है तो अम्मा लइके दिहिन है, दुआरी आवा रहा फेरी वाला बिकाए तो अम्मा लइके दिहिन है। तो ठीक अम्मा लइके दिहिन है तो हमका तो लइके नहीं दिहिन। हमका यह धोती दे दिहो, सिंपल है, बढ़िया काम धंधा करत घर में बनी। कतने के आए रही? 600 के धोती आए रही, वही में यहाँ तीनों के तीनों करकच मचा दिहिन है, जौने दिन लिहिन है बच्ची। अरे अनिका मारो गोली तुम, जौन लिए खोल ले लिन करो अम्मा से, नहीं इनके पंचन के मारे का मिली। हाँ, इनका मारा गोली, यहाँ फ्री में यहाँ बैठे बैठे खाए रही खाली, और फ्री में यहाँ धोती पहिरी रही। नहीं, नहीं, लइके जय बार उती, जय बार इनका धोती चाहिए। हम अलगे दई, वे अलगे दिए, वे अलगे दिए। तब बहिने इनका पंचन का धोती धोतन के कमी रहत, जैसे इनके पंचन के मनसवा लाइन के नहीं देती कुछ। हाँ, नैहरन के माथे हियाँ आ गई हैं, अम्मा यो लई दियो, अम्मा वो लई दियो, हमारे या नहीं, हमारे वा नहीं, बियाह शादी भवा अपने घर में मांगो जाए, अपने दुल्हन से मांगो जाए, अपने सास ससुर से मांगो जाए कि हमारे पंचन के माथे है, हमारे पंचन का तो खर्चा पूरा नहीं हुआ, हमारे पंचन के मनसवा सब बम्बई दिल्ली बैठी कमा रहे, हम पंचन यहाँ अकेले परी, पूरा जाड़ अकेले काट दीना बिना मनसवन के। और तुम्हारे पंचन का खातिन बस यह लई दिया, वह लई दिया, हमारे पंचन खातिन कुछ नहीं। अब भौजाई लोग बस ज्यादा ना बोलो, बहुत ज्यादा बोली रही हो आजकल। जौने दिन से कालिन से आन, कालिन से जू कचाए लाग तुम्हार पंचन का। हम तो सोचन कि चली होली करी आई जाए सुकून से। वो दिया खाली होली करे आई। अब बहिनन से कहू घर में देखा तू होली करे, बहिनन से आवा जात है। अब तो होली के एक महीना है। देख लिया बहिनी होरी भैया होरी, हमें नंद लोगन का बहिनन से होली करे आए गई। अब गुठला रही अब तक का, वो आके बैठी रही खिचड़िन से एक महीना तक का, तो अब गई, तभी दू जनी आ गई बहिनन से होली करे। देख लिहो दीदी, देख लिहो, सबसे बताए बताए के, सबसे बताए बताए के हमार पंचन के बेइज्जती करवाए रही। हाँ, बड़ी बेइज्जती का डराती, बड़ी बेइज्जती का, इतना बेइज्जती के डर होते ना, तो आए का बहिनन से ना बैठत हुआ है। अबे होली बड़े लंबी है। हाँ छोटकी, तो हमहू पंचन होली बहिनन से करे बैठी, लेकिन हम पंचन का अक्कल है, हम पंचन डिटाल से मुंह धुरी थे। डिटाल से मुंह धुला तो थोड़ा जौन है एलर्जी दूरी हो जाए। आई पंचन का यहाँ बस चार चार पाँच पाँच दिन हो गया, नहाती तो है नहीं ससुरी, तो कहाँ से अकल आवे? अकल आवत है, अब भागी जात है, गंधावा करती हुई है तो। त्योहारी नहीं गए, होलिन के त्योहार अबे नहीं गए, आए के होली करे पहिले बैठी गई। हमार तो जू कचा गवा सुनत सुनत वै। जू कचा गवा तो बहिना तो नहीं कहूँ भाग जा तू अपने ससुरन कइहाँ, जू कचा जात तो। अरे ससुरे कहाँ जइहैं, ससुरे जइहैं तो हुआँ जू कचा जाई। भाग्यवती हुई कि अम्मा से यह मांग लिया, वह मांग लिया, भाई महीना भर के खर्चा मांग के ले जाती हैं, और जब खर्चा चुकी जात है तो फिर भाग्यवती। जौन बुढ़ंचा का पेंशन मिलत इन्हन पंचन के तो घुसत सब। अब का हमका पंचन का कबो देती कुछ ले ले। अब भौजइवा लोग बहुत ज्यादा ही तुम पंचे बोली रही हो। अच्छा बनावे को बच्ची होरी बनाई दी निमोना वाला। नहीं हमार अम्मा आवत होई तो वह बताई तुमका पंचे, तुम्हार मुँह मुँह कुचरी है बहिनी। वो दिया खल्लोले लाल की नानी, हलवाइन की नानी, श्याम लाल की नानी, सब दिन में मटर छिलती, लहसुन छिलती, मरचा छिलती, यह करी रही, अबे तक निमोना नहीं बना तुम्हार पंचन का। लिया धनिया लोले लाल की नानी होरी, हलवाइन की बिटिया होरी, हम तो हुआँ से भूखे आन, खेते से दुइ पाती धनिया लइके जाई, आ सब्जीवा बन गा होई, और रोटीवा तैयार होई गए होई, जाई खाई जाए जल्दी। लोले लाल की नानी होरी, अबे मटरे छिलती मटरे। अब लड़ा ना जबान अम्मा से, अब लड़ाओ ना। अबे तक तो बहुत कचर कचर तीनों जनी करतू रही हमसे पंचन से। अरे अम्मा तुम नहीं जानतू, जब से तुम चली गई, जब से कटकट कटकट हमसे पंचन से लड़े में जुटी है। लोले लाल की नानी होरी, तुम्हार पंचन के झोटाना पकड़ पकड़ यस पटकब, यस पटकब कि अपने नैहरे में गिरी हो जाए, समझ गई? नहीं हमारी बिटियन कइहाँ कुछ कहा ना करो। ये बूढ़ा, ये ज्यादा कटकट कटकट ना करियो। का कहेन तुम्हारी टिटियन कइहाँ? बतावे ना का कहेन है? बता रे शकुंतलिया, बता, का कहिन तीनी की तीनी? अरे का कहिन, कुछ नहीं कहिन अम्मा, तुम अपन दिमाग ना खराब करवाए। आओ चुप्पे बैठो है हमरे लगे, अबे बन जाई त खायो दोपहर तक का, चाहे 12 बजे तक का बन जाए, चाहे 2 बजे तक का, भूखन मरो सब जनी। अरे अम्मा तुम नहीं जानतू का का कहती नहीं, कहती नहीं कि अपने ससुरे में यहाँ नहीं बैठती, हियाँ बैठी बैठी खाती हैं। लोले लाल की नानी होरी, हम कही दोबारा हमका यह शब्द सुनाई ना पड़े, नहीं तो फोन कर दिया बे। हाँ, दुई जन के मनसवन का पास फोन करके एक एक शिकायत अपने बेटवन कइहाँ बतउबे, तो अइहैं हुआँ सुधियइहैं तुमका पंचन कइहाँ। तो कर नहीं देते शिकायत, जेका शिकायत करे क होए। ई दुई जनी है, दुई जनी खातिन हमका पंचन का मरवइहा पिटवइहा, चली जइहैं ना तो रोटी हमहिन पंचे बनाए के देबे, कबो दूसर ना दिए। ई तो उलर के बैठी है जा ससुरे मइहाँ, खाली लूटे खाए, उती लूटे खाए, लुटनी नंदिया। ननदा मेरी लुटनी, हाय दैया दैया, ननदा मेरी लुटनी, हाय दैया दैया, ननदा मेरी लुटनी, हाय दैया दैया। कभी तो मांगई साड़ी, कभी तो मांगई गहना, कभी तो मांगई साड़ी, कभी तो मांगई गहना, कभी तो मांगई रुपया, हाय दैया दैया, कभी तो मांगई रुपया, हाय दैया दैया। ननदा मेरी लुटनी, हाय दैया दैया, ननदा मेरी लुटनी, हाय दैया दैया। लोले लाल की नानी होरी, यही लग गया डियारा डम्मर उठा और निकल लिया अपने मइकन कइहाँ। यहाँ नजर ना आया हमरे घर में, यहाँ साल साल दुई दुई साल निकल लिया अपने घर का। हाँ अम्मा, बढ़िया करियो, बढ़िया करियो अम्मा। अरे मोरी बच्ची, बहिनी जानो बुढ़ीवा ज्यादा गुस्सा गा, मनावे के पड़ी, बताओ। नैहरे का जाई अम्मा बापू कइहाँ परेशान करे थोड़े जाए, हमारी तो भौजाई है। अरे है अम्मा, ये तो अब तक का ड्रामा है, हम पंचे करित रहन, मजाक मजाक करित रहन। बताओ अम्मा, का बना दे तुम्हारा बढ़िया बढ़िया पसंद का? जलेबी छान दे जलेबी, कि पकौड़ी छान दे पकौड़ी? नाश्ता करा दे, फिर एक बार निमोना बनाई रहन। का भवा, नैहरे का नाम लेते नोन पानी में आ गई का? अरे नहीं, नैहरे न जाबे, नैहरे में हमार बेइज्जती थोड़े हमका करवावे का, अपनी अम्मा बापा के परेशान थोड़े करे का। बुढ़िया करे से गुस्सा गा भैया बहिनी होरे, अम्मा नहीं दना ले, नहीं तो डियारा डम्मर उठवाइन दे, हम पंचन का नैहरे भेज दे। हमका बेइज्जती थोड़े करवाए अपने बाबू अम्मा हुनसे, पापा हुनसे, बप्पा हुनसे, सबसे, हैं? अच्छी बिटिया बन के हमका पंचन का देखावे का। अरे अम्मा, खेते से आई हुई, थकी गई हो, लाओ गोड़ा दबा दे, बैठो हियाँ। और तुम्हारी मनपसंद का देखो बे पकौड़ी पियाजी, और जौन है जलेबी छानी थे, अब बैठ के सब जनी खाओ, चाह पियो बढ़िया अदरक वाली कड़क कड़क, और जौन है कि निमोना तो चरफर चरफर बनौबे तुम्हारे मनपसंद का बढ़िया, और मुलायम मुलायम बढ़िया हथपैया रोटी बनौबे। अम्मा हो, परेशान ना हुआ अम्मा। सही में जलेबी बनाई है, जलेबी तो बहुत अच्छी लगती है, लार टपके लागत सुनिन के हमका। बना बना जलेबी, बना जलेबी। देखे बहिनी, देखे पटिया लीना बुढ़िया कइहाँ। अरे ये अम्मा नहीं जानतू तुम, ये तुमका पटाए रही, पटाए, खाली बहकावे में जुटी हैं, तुम नहीं जानतू तुम्हारे कौनी काट के बहुरिया। अरे चुपा रहा बिटिया लोग, जलेबी बना जाती, जलेबी खावा जाए। नाती नतकुरन कइहाँ सबका बुला लियो, सबका बैठा के कंठा खवावा जाए, हम पंचे खाई। ई बड़काई जीजी तउ ब्याधि बोई दिही, निमोना कमाए रहा, अब जलेबी समोसा बनाओ, इनके खातिर पकौड़ा पकौड़ी बनाओ। अरे अम्मा तुम बैठा, तुम फालतू कइहाँ परेशान ना हो। अरे धनिया वनिया कोनो लड़कवा कइहाँ दौड़ा दे तू ले होते, फालतू में यहाँ गोड़ा पी दिवाए अपनी। बैठो बैठो, अबे देखो बना के तुमका खवाई थे ना बढ़िया बढ़िया। अब अपनी नंद लोगन का खवाई थे, हमारी नंद लोग कब्बा कब्बा होती बेचारी। देख लिहा कैसा अपनी अम्मा कइहाँ कैसा अपनी ओर कर लिहिन। बहुत जल्दी अपनी ओर कर लेती तीनों की तीनों। का जानी कौन ट्रेनिंग करके आई हैं अपने मायकेन से तीनों की तीनों। अरे सब चलते पुर्जे की भजन दिनी हुआ सब, चलते पुर्जे की हैं सब की सब। आज तो अम्मा कइहाँ अपनी ओर कर लिहिन, लेकिन काल से लड़ाई न लड़ोबे तो फिर तो हमका ना मिली कुछ फूटी कौड़ी। अब की जाए लगवा तो अब की कुछ दियाबो न करिहैं, अन्ना के अब की पायल वायल बदलवाए के बनवाए के लेके जाबे। अगर ई भौजइवा लोग अपने बस मा कर लिहा तो हमका पचे कुछ मिलबे ना करी। चलो बैठा जा, बैठा जा सब जनी, देखा जलेबी बनावे जाती, जलेबी तुम्हरी भौजाई लोग देखो कतना मयाती तुमका पंचन का, आ तो पंचे समझ नहीं पाउतू। हाँ? जमाल घोटा मिला दिए, जमाल घोटा इनके जलेबेन मइहाँ। बड़कई जिज्जी जमाल घोटा मिला के बना तो कबा नाम न लेहैं बढ़न चाव जलेबेन का। हाँ?